ए दुलहिन, अइ यहाँ आवा, बताइ दे पतोहू से का बने चुने, रोज पूछत है। आ ए दुलहिन, नहाई भऊ का? हाँ अम्मा, नहाई भए, पूजा कई भए। अच्छा ठीक बा, चला तब फटाफट बनाई लेई, बनवाई लेई खाना पीना। खाना तो बन गवा। अरे बनाई भऊ? हाँ अम्मा, आज तोहार बेटवा कहत रहन कढ़ी खाइबी ना, तो कढ़ी चावल रोटी बनाए दिहा। बा रे पतोहू बा, दिया लई लई हेरित तबहू अइसन पतोहू ना पाइत। भल भइस हमार बेटवा लव मैरिज करे बा, भगाए के लई आए बा, लेकिन लक्ष्मी अस पतोहू पाई गई है। इतना त हम अगर नात नेतरू में अपने हल्ला कई के अरेंज मैरिज करे होइत ना, तबहू इतनी निक दुलहिन ना मिलतई। हमहू तरि गए अम्मा ई घरे में आई के। अरेंज मैरिज भवा होत, न जानित न सुनित के कैसन बा, के कैसन है। आप सबे कितना अच्छा है, हमें कितना समझत हैं। हाँ, लेकिन बिटिया दुख बस यही बात का बा कि तोहार पूरा नैहरे से नाता रिश्ता खतम होइ गवा बा। सब कह देहन आज के बाद ये कभऊ जिन आऊ, हे ई हाऊ। जाए दे बिटिया, घूमे टहरे के मन होई न त बेटवा के लिए कतौ घूम टहरि आवा करे। नंदे खिया जा घूमि आवा। अरे, ई घर छोड़ के जाए के मनई नाई करते हमें। नाही, हम कहे मने में अगर होए बिटिया, बोर ओर त नाई होतू? नाही अम्मा, हम बोर नाई होइत, आप सबे हैं मन बहलाए रहत हैं। हाँ, ठीक बाटइ है। दाल पीस के बतावा, तू अकेले बनाऊ, बताए होतू त हम बनाई देइत, बेटवा के हमरे हाथे के जमत है कढ़ी, लेकिन अब त तोहरे हाथे के खाए लाग हन। हाँ अम्मा, बनाए के देहे है, खाएन गएन काम पे। चला ठीक बा, हम चीखे ना लिया, दुई कोर हमहू खाई ले। बढ़िया बा एकदम, हमरे ही हाथ पाए हऊ, कौनो भी चीज बनवत हू, निक बनवत हू, भूज भाज के, इहे बढ़िया लागत है। हम बहुत टेंशन में रहे, हमार बेटवा बड़ा चटकोर बा खाए पिए में, पेटाहा बाटइ, मम्मी ई बनाओ, मम्मी ऊ बनाओ। सही बात, पटाए बा त देख के न कि हाँ, गुण सहूर रहे चाहे ऐसे, चाहे जना हमार बेटवा इतना ध्यान रखे, शहर का नाई लेहे आए मॉडल कि आए के खाली मम्मी जी कॉफी, मम्मी जी कॉफी बनवे खियावे वाली संस्कारी पतोह पाए हई हम। हाँ अम्मा, हमहू अपने घरे ऐसे रहे, बहुत नकचढ़ी रहे, लेकिन ये आए के बाद अच्छी होइ गए। नाही बिटिया, ऊ लड़कना रहा, बचपना रहा, अब तो धीरे धीरे बड़ी होत हू, अब थोड़ा उहू बारे में सोचू, गोद ओद भरा। अब देखत हऊ न, बैठे बैठे जीव बियात, केतना बोली बतियाई, एक लड़किया नान खोई जाए, अपन दिन भर उही में बेबल भई रहबई। अरे अम्मा, गेहूं काटे के बाटे ना। पागल हऊ, अपने पतोह से गेहूं कटवाऊ? मनई करे है, काटत हन। आए रहन फूलचंद का भाई देखायन है। अच्छा बाटे है। हाँ। हम सोचत रहे का घूमे उमे हो जावे, काट के चली आई। नाही दुलहिन, अपने नोहरे के पतोहू से चलब हम गेहूं कटवाउबे, पागल हऊ का? तो का भवा अम्मा, ना तो कबू नैहरे में काटे है, ना तो ससुरे में। बस एक सपना रह जात बिटिया कि हम सोचत रहे तहार महतारी अगर बोलतीन बतियातीन त अपन समधिन के बोलाइत, और ओकरे बाद उनसे कहित, "बहिनी, कवन भाग रहा जवन ऐसन बिटिया पैदा कई देहे रहू इतनी निक।" एकई बहिनी के बियाहवा पता नहीं तोहरे भा कि नाई। फोन ओन तो उबे नाई करते अम्मा, हमें पता ही नाई बाटे है। जाए दे बिटिया, निराश जिन होवा करा। सहेली के नंबर बाटे है, कबो लगाइब तो पूछब ओसे। हाँ, ठीक बाटे, जा आराम करा। तब दुपहरिया में इतना लूक बहत आटे, का करबू? हाँ अम्मा, जाती आराम। हाँ, जा आराम करा, बेटवा गा बा काम पे, अपन बेडशीट वेडशीट बढ़िया से लगाई ले, धोई धाई ले, बदले जावा करा हफ्ता हफ्ता में। हाँ, पतोह नगद मिल गई बाटइ है, भल भैंस लव मैरिज भा। पहले मार बेटवा भगाए के लियाई त हमहू सोचे, ई का कई दिहेस नदिया गाड़ा। लेकिन धीरे धीरे, धीरे धीरे जब पतोह गुण सहूर देखे, तब समझ में आइ गवा, उहो केहू के त बिटिया हवै। शुरू में हम त मार पटियौती उकरी देखी कई लेत ह कि ना, कबहूँ बोलै न मुँह खोल के। एकदम लक्ष्मी पाए लक्ष्मी। हमरे नंदोई कहत रहन, "हम देखे हई, हम देखे हई, हाउ पिरिंकिया से कइले।" हम कहे, "तउ अब देखा छछुन्नर एस पिरिंकिया बा, ओसे बियाह करित अपने बेटवा का त भोगबई करित, शहर का हवई।" देवी एस पतोह पाइ गए, अब का चली। का रे राड़ी, कवन लोटवा पटक देहेस रे? रोवान रहा या देखा पचक गवा। मन करता ही लोटवा लोटवा मारी का, का सामान खरीदे त ना जाबो। फोर फोर रख देला। अरे दुलहिन, कैसन पोटकत फोरत हऊ? अरे अम्मा, तू आवा खटियवा, बैठा काहे भुइयां, बैठ जाओ। नाही, रहे दे। का भा, खाना नाई खाऊ का? चिंता में हऊ बड़ा। का बताई सड़म्फा। अरे रे, बना होई खाना तो बतावा, हम देई खाना, नहीं चली तोरे घर ही बनाई देई। खाना तो बना बा, बड़ा भरा जरा बा, लेकिन जानत हूँ हमरे भूखे पियास हेराई गे बाबा। काहे, तबीयत अबीयत नाई सही बा का? चला भूख के दवाई ले ले, चला हम आऊ चली। चुप रहा तू, तो हूँ जरे में कोई लेना आवत हूँ। का भे? एक बात बताई, केहू से बताओ जिन। बतावा अम्मा। हल्ला जिन करू रान्हे परोसे। नाही, हम तो तोहार हई है, समझ ले, अपना ही समझे, बतावा। बिटिया के बहुत याद आवत हमार। तब का करबू, अब अइहीं थोड़ कऊ। अब अइहीं न त का करी, अब जानत हू केतना हो त महतारी है, ओका बिना न दनवा पनिया नाई हमरे उतरत गटइये से, जानू। सोचत है कब एक दाईं चेहरवा देख लेइत, पता नाई कैसे रणवा होए, कैसे नाई भाग के गई बा। कहाँ होइहीं, तोहे पता बा है, बताए रहिन? नाही, बताए त नाही है, लेकिन सुने है, जानित है, पता लगा बाटे कहाँ बाटिन। कहाँ बा? बाटिन जहाँ हईन, वो राहुल खिए, राहुल के संगत भाग आइन। अच्छा, हाँ, बदलापुर। हाँ। कैसे चलबू अम्मा? कहाँ जात ही? वही तो छपटियात ही, कैसे पहुँची? मनसेधू से कहबै, उहो न लिया जाए, बेटवा से कहबै, उहो न लिया जाए। अरे बहिनी, रहे दा, जिन कहा, ई टांडुआ मचही रान पर से सुनही तो ताना मारही, रहे दा, उनसे सबसे कहै के। बेटौना से कहे, एक दिन मिलाए देते, छपटियात रहे, तो कहा तो जाओ ही बिटिया से नाता लगाओ। तब बिटिया भाग के गई, तब ना जानू, हमरे सब मुँह करिखा लगाए दिहिन। जब बिटिया से रिश्ता रखे के होय, तो हमरे सब खिए जिन रहो। जाओ ही बिटिया, बिटिया करत हो, बिटिया खिए खाओ, बिटिया खिए रहो। अब का करी, हमें तो इहो पिराता, उहो पिराता। महतारी है ने, जानत हू, इहो अंगुरी दर्द होए, उहो अंगुरी दर्द होए, तीन के तीन हमें भूजता हन, जानू। तब का करबू, अम्मा, एक्कै बिटिया रहे, उहउ नालायक निकलि गई। ओकर सुनी कि एकर सुनी, हमें कुछ समझ में नाहीं आवता। अब जानत हूँ, छपटिया छपटिया जियरा रह जाता, पता नाहीं कैसे होए, सास ससुर लायक मिलेन कि नाहीं। तो जाबू का आज? सोचत त हई, चलतू न तोहूँ। हम चली अम्मा, अब लड़किया बच्चा छोड़ के? चला, केहू जाने न, धीरे से निकल देबे, दू जनी रहब त बोलब बतियाब, अकेले हम कहाँ भटकब? बुढ़ापा मनई, एक त दिमकवउ नाहीं काम करतइ हमार। तब इतना कहत हऊ अम्मा, चलत ही है। जगह जगह पे जानत हू, तू पढ़े लिखे हऊ, बोर्ड लगावा रहे, तू पढ़ लेबू, इहे गाँव हऊ, इहे का हऊ। और हम त अनपढ़ गवार हई, जाए के यहाँ गाँव में भटक जाबो, वहाँ गाँव में। अच्छा अम्मा, ई बताओ, के कहे तोहे हम पढ़े लिखे हई? पगलई हऊ का? कहाँ हम पढ़े हई? बस इन्हें सबके झूठ बोल गया रहा कि बीए पास करे हई। हाँ। पढ़े हई जितना हमरे काम का बा है, नाम वाम लिख लेइत है, कुछ लिखा रहे पढ़ लेइत है, उतना तो हमरे तब तो तोहरे तो हिंदी में आवत है पढ़ाई। हाँ। कुल अक्षरवा तो पढ़ लेत हूँ। मदिने हमरे मोबाइलिया में गजब पढ़त रहू, ई केकर नंबर हो, ई केकर नंबर हो। हाँ, झूठ बोलत हूँ। चलत है। चल, हमार मदद कर दे। ए पिंकिया! कह दे लड़कियन तोहर घर दुआर देखी, अब बताओ जिन कहाँ जात हई। नाही, न बताई। जात हई दवाई करे, घर ओर देखे, चड़रा मारबू त काट नाहीं रड़ाऊ हो। हाँ, हाँ, ऐसे कह दवाई लेके आवत हई, अम्मा के पेट पिराता। हाँ, तब कनो ने समझ जाई, चला। चला। एक दाईं ओकर परछाइयों चेहरवा देख लेइत ना, तब हमरे जिगरम जिगरा होइ जात है। हे अम्मा, धोती ओती नाई बा है। तोहरे? हाँ। धोती इतना बढ़िया चानी के नइये पहिने हऊ, चमकता। चला, अउबू त दे देबै एक्खे। बहुत धोती धरे हई। हाँ। अरे राम। उतरा, चला। दुलहनिया कह देहे गई आपन सोवा, त सोवई कवन काम आई धंधा बाटई है। इही बिना कहत रहे कि एक्खे नान के लड़किया होवाई देतू, आपन दुपहरिया भर हुलू लुलू, हुलू लुलू करती। अब बोर होत ही, का करी? अरे, कैसन दू दू ठे मेहरारू एह टहरत हईन। अक्खी दुपहरिया में माता के भीख उख आनै आई हईन का? के का हेरत हईन? ए बहिन, पतोहू, ए पतोहू, के का हेरत हऊ? इहाँ आवत जा। आवा। बैठा। के का हेरत जात हऊ? अरे, हेरत नाई है, ऐसे घूमत टहरत चली आए हैं। अच्छा, बैठा, पानी ओनी दुलहिन से अपने मंगाई दी। दुलहिनिया त हमार गई सोई, हमही लेहे आवत ही पानी। अब कतौ भी जात होवा, अतिथि देवो भव होत हैं, कहा नाई गे बाबा, केहू मेहमान आ जात होगा, भगवान समान माने चाहे, तो बैठत जा, पानी ओनी पी ले। काहे त का परेशान होबू, बस एहरैया आई रहे है। अरे दुलहिन, एमे परेशानी वाली का बात बा? न मीठा खियउबे, सादा पानी त पूछिन सकीत है, न पीबू का हमरे घरे? अरे काहे ना आई अम्मा? तब कहाँ जात जात हू? ऐसे घूमे निकरी रहे हैं, कहाँ बताई। अच्छा, ई बतावा, तू हमका जनबो नाहीं करतू बहिन, तब तू पानी वानी पूछत हऊ बोलाई के, हम सब तोहसे टहरत रहे, देखी कतौ के देखात है। त इहे तू सबे अब हेरत हऊ, त हम कहे थोड़ा बोलाइ के बैठाई देई, पानी वानी पियाई देई। के का हेरत हऊ बहिन, बतावा, मदद कई देब, होइ सकत है दुई चार घर जानबई करी था, बताई देई, नहीं त इहीं भटकबू गाँव गाँव। का भा बहिन, बतावा? अब का बताई? का भा, के का है, का पतोहू, तू बतावा, कौनो बात बा का, केहू क हेरत जात हू? नाही, कौनो बात नाई बा, है राहुल के जानत हू? राहुल के? हाँ। ये तो दू तीन एक हमार बेटवई हन राहुल। तो तोहरे बेटवा के बियाह होइ गया बहिन? हाँ बहिन, हमरे बेटवा के बियाह भए 1 साल होई वाला अब धीरे धीरे। अच्छा। कहाँ के लड़किया हवे? लड़किया वहीं कतौ के बताए रही, का कही जात, सिकरारा ओरी के। का भा, कौनो बात बा का? नाही, बात नाही ने, देखात नाही तोहार पतोहिए। पतोहिए हमार घर में गई सोवत, अब जानत हू लड़किया हवई, अबई उठेस, बनाएस, खियाएस, माजे धोएस, पूजा पाठ करेस। अब दुपहरिया में इतना लूक बा त का करई? हम कहे जा दुलहिन अपन अंदर तू। पियास लाग, पानी मंगाऊ तू। अच्छा। चुप रह तू, तो और बेइज्जती करवाई देबू। का अम्मा, पानी मंगाऊ तो ही ना का? अच्छा, पतोहिए कायदे से रहत हव समधिन तोहार? हाँ, पतोहिए त हमार बहुत निक बा। जान ला दिया लइके हेरी तबउ ऐसन पतोह ना पाई। पतोह के बारे में त पूछा जिन। काहे, हेरे नाई रहू का? नाही, हेरे नाई रहे, हमार बेटवा लव मैरिज करे रहा। अच्छा, तब तो हम सोचे जब तू बताऊ राहुल ना, हमरे बेटवा का नाम हो, तब तो हम तोहे समधिन आपन समझ लेहे। हमरे बिटिया हवई, उ भाग के जवन आइबे तोहरे बेटवा न संग, का करी? अच्छा, नमस्ते समधिन। बतावई चाहे ना, अरे बैठत जा, पानी पियत जा। अब समझ ले, जब जान पहचान होई गई तब का ऐसे मुँह झुरवबू? रुका, हम अबहीं बिट्टी के बोलाए लिया बताई, तू के हो उनकर भाभी? नहीं, उनके पड़ोस के भाभी है। अच्छा। बहुत मिलत हमार इनकर। अच्छा, सही बा, अरोसे के होवा चाहे पड़ोसे का। एक उनकर चच्चा के लड़की रही नान के, बियाह भा कि नाय उनकर? पड़ा बाटे। अच्छा, हम कही होई गे होए, बड़ा उनकरे बारे में बात करत ह, कहत ह पतोहिया, कहे मम्मी अब अपने घरे कैसे फोन लगाई, वो सबे कहे रहन, आज के बाद ये कबहू कदम जिन रखू, जब अपने मन के बियाह कैलू हुई। अब जानत हऊ बहिन, लड़किया हन, का करबू, देखा हमारा उ बेटवा ऐसे करे रहा, हमहू कुछ दिन बहुत मुँह फुला रहे, दुखी रहे, लेकिन अब जब बेटवा बिटिया खुशी हुई बहिन, त का करबू बतावा? हाँ, तबे त नाय रह पाए, महतारी है, चोरी से चली आए, गाँव गाँव हेरत आई। बेटवा हमार नाराज होई गया, मनसेधू नाराज होई गया बा। जानत हऊ, भाई बाप सब रिश्ता तोड़ देहे हन, अपने मन के करे हन। हाँ, उहै बस जात बिरादर होत त मनई कहते हैं, "चला ठीक है, अब जातऊ बिरादर नाई बाटे।" लेकिन देखा, हम सोची थे बहिन, बेटवा बिटिया खुश हन त न जात न बिरादर। हमार बेटवा बहुत खुश बा, तहार बिटिया बोलाए देत ही, पूछ ल खुश बा कि नाई बा। लेकिन अपने मने से कह के भाग आइन है, तबे हम सबे नाराज रहे। कहत रही हमसे पतोहिया, कहे मम्मी से कहियो दइया, कहे पापा से बात करा, पापा से बात करा, त मम्मी डर के मारा कबहू बात ही नाई करेस। त हम कहियो दइया कहे, फिर अपन नाई, ओ सब बियाह बिना देखत रहन कतौ, कह देतेन तिही के नाते भाग आई। बतउवो करिन अम्मा से, तब अम्मा कहत हन कि नाही, नाही करे के बा है, तब वो भाग आइन। नाही करे चाहत रहा ऐसन। ऊ त ठीक है, होई गे गलती। अब देखा, का मतलब बा पे बात कई के? अब जवन होई गे तवन वापस थोड़े होए। रुका बहिन, बोलाए दी, सोवत आटई बिट्टी। सरका दुलहिन और हियाँ रख। ए दुलहिन, खोला केवाड़ी दुलहिन। पतोहू खोला। हाँ, अम्मा। अरे पतोहू, तोहार मम्मी आई हईन। का अम्मा, तोहउ उठावे बिना मजाक करत हो। पागल, तनी ओहरिए ताक। अरे सही में मम्मी आई हैं? हाँ। हम पानी उनी दे देई। पागल, तू जा मिले, हम पानी उनी लेके आवत ही। ठीक बा अम्मा। हाँ, देखा देखा, हमार पतोह कितनी खुश भई बाटई। इतना दिन रोवत रही, बिलखत रही कि हमरे नैहरे वाले रिश्ते तोड़ देहन। हम देखा तसल्ली देत रहे ना, एक न एक दिन सब मान जाए, आखिर आई गई ने। धीरे धीरे देखत रहा, सब मान जाए। अब चली पानी उनी दे दी। भगवान करन हमार बिटिया मिल गई, अच्छे घरे आए दुआरे। अच्छा भवा समधिन मिल गई, बोला लेन, नहीं तो और दो चार घरे हमें भटके के पड़तई। और घरा दुआरवा तो नीक ही बाटई हो। हाँ, अच्छे घरे आ गई हैं, इन्हें हमका लागत है। चला बढ़िया बा, जहाँ रहे सुखे रहे, भल भानी से भाग पराइ गइन। बियाहवा तो ऐसे करहिन के पड़तै, बताइ दे होतेन तबो हम कइ देइत। उ तो कहतै रहेन, हम तो कहतै रहे तैयार रहे, चाहे जहाँ तै कहबे उहीं कइ देबै, तबो रंड़वा भाग गई, का करी? अब का करबू अम्मा? पालागी मम्मी। खुश रहा। और बिटिया भले बाटू? हाँ मम्मी, हम भले हई। और अपन बतावा, पापा वापा कैसे हन? सब भले हन। काहे रोवत हऊ? भाभी है रोवा। मम्मी। काहे रोवत हो मम्मी? हम तो घरे न ना रह पाई एको दिन। अरे मम्मी, पागल जिन हो, हम बहुत अच्छे से हई। जिन रो मम्मी। तोका कौनो तकलीफ तो नाहीं ने? नाही मम्मी, हमें ये कोनो तकलीफ नाहीं बाटे है। तू दियो लइके हेरतू तबो ऐसन दमाद न पाउतू, हम ऐसन ससुराल न पाइत। चला बिटिया, ई सुन के हमार छाती जुड़ाइ गे। तू जहाँ आऊ सुखे आऊ, भल मानिस केहू नाराज रहे। आज नाहीं तो कल भैया बाबू तोहार मानिन जइहीं। जैसे हम मान गए, आइ गए, हमरे जीवना से मात रहा, हमारे निकल गया, चली आए। जानत हूँ, तू कहे होतू, हमसे बताए होतू, तो हम का शादी बियाह करे न दे। तोहे पहले ही कहत रहे, तई केतनो गरीबे मनई से कहबे, कवनो मनई से कहबे, तब हम कइ देबे शादी। तो का जरूरत रहा भागे पराए के? अरे मम्मी, इन सब अपने घरे वालन से बात कइ लेहन। मम्मियो पहिले नाराज रहिन, अब देखा कितना अच्छे से रहत हिन। मानत बुढ़िया तोर? हाँ मम्मी, बहुत मानत हिन। देखा हमार बूढ़ा कितनी अच्छी हइन, गइन कवाड़ी खटखटाइन, हम खोले, कहत हइन तोहार मम्मी आई हइन। एक दिन ये तो हम सोचे मजाक करत हइन, फिर देखत हई तू सब बैठी हऊ, कहत हइन तू चला मिलत रहा, हम पानी लइके आवत ही, चाय बनावत ही। तब बिटिया तू सुखे रहा, चाहे जैसे रहा, अपने घरे रहा। तोहार बुढ़िया बहुत नीक बा, बहुत समझदार बा। हाँ मम्मी, इतना बड़ा घर दुआर बाटे है, एकलौता तोहार दामाद है ना, उनकर एको बिटिया है। बढ़िया बा, अकेले है उ? हाँ। नंद उंद नाहीं है? अरे, हम तो भूलिन गए रीता दीदी के अम्मी। इतना दिन बाद तोहसे मिले है ना कि सबके भुलाइन जाता ही है। नंद के बियाह होई गए बा कि नाहीं बा? हाँ मम्मी, उनकर शादी होई गई, उन सबसे बड़ी है। चलो, सब अपने अपने घरे हैं, खाली तू, तोहार बूढ़ा, तोहार बुढ़ऊ बस। हाँ। तीने जने हैं। बुढ़ऊ परदेसे रहत हैं, सास पतोह होबू। हाँ मम्मी, तोहार दमादो यहीं बा, उनकर नौकरी यहीं लगी बा है। अच्छा। हाँ। रोज संध्या का आवत हैं? हाँ, सुबेरे चला जात हैं, संझा के चला आवत हैं। और भैया कैसे हैं? सब भले हैं बेटी। चला मम्मी, खाना वाना खाई ले। अरे चुप रह तू बिटिया, इतना दिन के बाद अउबो किहे, तब बिटिया के हियाँ पानी पियब, खाना खाब। अरे भाभी, चला तू खाई ले। तोहे सब एक देख लेहे, जीव जुड़ाइ गे, भूख पियास हेराइ गे। जानत हौ, रतिया दिने रोई, तो ई बेचारो समझावे लागिन दुलहिन, कहई, जब इतने छपटियात हऊ, तो जा मिल आवा। जानत हौ, चोरी से आई है मिले बिटिया। अरे मम्मी, तो एक फोन लगाए होते, नंबर हमार उहे पुराना वाला है, उहे हम गाड़ी भेज दे, तोहार दमाद जाते लियाए के अउतेन। तू ही गाँव में अउते सब जान जाते ही, वह गइन बिटिया चढ़ के दमादे के बुलाए के, तब वही सब ताना मेहना मारत, चोरी से आए है। इनकर भी कहीं न अपन लड़कियन से दवाई के जात है बूढ़ा के, दवाई के बहाना आई है, चलब जल्दी ये चलब। कहो सड़म्फा खाबू तू, तोहरे भूख लाग हो त खाए ले दुई कवर। बनाए तो रहे लेकिन खाए ना, सोचत है खाए ले। का खाबू भाभी बतावा, कढ़ी बनाए रहे हैं और कुछ बताओ बनाए दे, पूड़ी उड़ी कुछ खाबू? जब नहीं होए उहे खाए। अरे जवन बनाए होबू तब नहीं खाए ले ही बिटिया की, उनका बिना अब चलू पूड़ी बनवे। अरे लेट के बात जिन करई है, 1 मिनट में खाना बनत है, चाहे जवन तू कही दे। अरे नाही, लेट होए लागे, संझा होई जाए, चाहे अरे काहे टेंशन लेत, हम बाजारे तक छोड़वाई देब, वहीं चली मशीन धरे है का बिट्टी खाना बनावे वाला? मशीन ना है मम्मी, चार चूल्हा बा, एक पे आलू उबालब, एक अच्छा, वो चार चूल्हा वाला गैस है। हाँ। फटाफट कई लेबे दाल चावल। बहुत जने खिए देखी था, मेरे मन खिए ना चार चूल्हा वाला रहा था, हम देखे है और अखिए। लाइटो भी ना बाटे, इंडक्शन। भले ना अपने घरे बा तो का हम। चला अम्मा बैठे अंदर हो। जा, जा नहीं खिया पिया दे। अरे मम्मी, तुहूँ चला खाए पी ले ना, पुराने जमाना में जिन जिया करा बिटिया नहीं, लेता नहीं ते नहीं दे दे, हम ना खाबे। अरे ये बाहरे इतना लोग चलता है, चला एसी में। जा गइन, उनके भूख लाग बा बहुत जोर से। चल मम्मी, तो हूँ यहाँ लूह बहत आवा। देखत हऊ बिटिया के हमरे घर दुआर त बढ़िया बाटे, अउ एसी लाग बा। देखा का ना, मैं यह मुँह पे लाग बा, आई बेड कितना सुंदर बा। हाँ, यही में लागत रहत है। कपाटो पाट खरीद दे हैं, जबकि हम कुछ नाहीं दे रहे। और देखत हो, बेड, कपाट। पेंट कितना अच्छा कराए हैं, कुल फोटो लगाए हैं, कई कई ठे बोर्ड बा आई है। पिक्चरवा में जैसे रहत वैसे ही बा एकदम। हाँ, तब का न, चाबी रखे वाला। अरे अम्मा, झूठा ही परेशान होए लागू। अरे ला पानी पिए जा, लेट कई देहे, उ बेटउआ फोन आइ रहा, कागज ओकर कौनो रखे रहे, त कहत मम्मी फोटो भेज, उहे भेजे लागे। ए बहिन, ला पानी उनी, कहाँ गए हमार पतोहिया? इहरे गइन है। अच्छा, ला पिया, दा पकड़े है बिटिया, तू रहाई दे। उठ जाई का? नाही अम्मा, बैठे, काहे उठ जाब? ला बहिन, पानी पिए। नाही, हम पानी न पीबे, नहीं दे दे पिए। ले, अब तो हाँ, उहे सोचत हूँ, बिटिया के हियाँ पानी न पिए, पानी पिए कुछ नाहीं होत बहिन। ये तो इतना जिबुली हइन, ये तो खुदे मार गपा गप, गपा गप। देखत हो, प्लेट साफ कई दिहिन, दुइ दाईं और पियाई दे तो साफ हो जाई। त का भवा, ला खा दुलहिन। पी ले, पी ले, वो गिलसिया ले ले, पी ले। हमरा संते, हम ना पानी पीबे। नाही, हम ना लेबे, हम ललचत नाही है। पिए का भवा, त तोहरे घर आ। चला खाना खाई ले, बना बाटे कढ़ी चावल। बहिन, खाए ले, दुइ कवर आई हऊ त। के देखा त बिटी खिया आई हऊ कि नाही आई हऊ? अरे समधिन, केहू नाहीं देखत, त भगवान त देखत हन। भगवान से चोरी करब त हमें पाप पड़े न। हाँ। एक त बिटिया कुछ देबो लेब नाई के है, ऊपर से पनियो पी, खाना खाई, मिल ले है। अच्छा। माछी लागत रहा का? हाँ, माछी लागत आटई है। और हम हौक दे। मिल ले हाँ, है। देता ही, अब तो हंसी माछी हमको आउ पागल है वो। मिल ले है, छाती जुड़ाए गे वैसे ही। ले जा, धई आवा। ला। ला, उ लेबू मिठवा। जहाँ जाथिन तहाँ ही। जाए। खाए ले कौनो बात नाई दुलहिन, मीठा सीठा इतना जिन खावा करा, शुगर होइ जाए। कुछ एखे तोहार बिटिया ओकरे मुँह में जना छेदे नाई बहिन, खात पियत नाई ज्यादा, खाली उहे बहरे के चीज अगर चटर पटर, अब हम मंचूरियन बन जाए, चपर चपर एक थरिया लग बढ़ जाए। हाँ, बिटिया हमार मीठा नाई खात रही, उहूँ खाली तिखा ही खात है। जान ला समधिन का बताई, हम त सोचत रहे एक दइया तोहसे मुलाकात होई, जवन बिटिया पैदा कई दे हऊ, का खाए के पैदा कहे रहू, इतनी संस्कारी, इतनी सुशील, इतनी अच्छी कि का बताई। यही घरे का अकेला ही संभारे बा। हमरे एक्कै बेटवा रहा, मनावत रहे, भगवान अइसन पतोह दिहा कि घर स्वर्ग बन जाए। जान ला कि ओइसे ही मिली, हुस बीस मिली। चला बढ़िया बाटे। हाँ। कम से कम तू खुश हो। हम बहुत खुश हई। आ तू नाहीं खुश हऊ का बहिन? नाहीं, हमार त बिटिया हइन, निकेउ रहैं, खराबो रहैं, तबो हम खुश रहबै। लेकिन सास ससुर खुश होइ जाए, ऊ कहत ही। हाँ। तोहरे मुँहे ई सुन के हमार और जीव जुड़ाइ गवा कि कायदे से त बा जहाँ बा, अब आराम से जहाँ रहबै, बनाउब, खाब, कम से कम टेंशन त न रहे दिमाग में। देखा बहिन, ई हमार कमरा या। अच्छा, ई तोहार है? पतोहू का अंदर बनवाए हई। अच्छा, हम सच्चे इहिम बिटिया रहत है। ना, इहिम हम रही था, इहिम अपन सोफा ओफा धई दे, केहू आवत जात है, त इहिम बैठाई दे। अब जानता हूँ, दुलहिन बलहिन घरे में हइन है, भीतर बैठउबै का मनइन के, है कि नहीं? हाँ, तब तो अब बेटवा हमार नौकरी पाई गवा बा ना, 1-1 लाख, 1.5-1.5 लाख रुपये महीना कमात है। अच्छा। हाँ, हाँ। त वही ऑफिस के मीटिंग उटिंग रहत है, त इहिम अपन इही बिने एसी ओसी कुल लगवाई दिए हैं। कहे ठीक। आ देखा, हमार बेटवा मेडल पाए रहा, ई अमेरिका गए रहन तब का, एकवा वो लंदन गए रहन तब का। बाप रे। ई चलाई दी का, एसी गरमाता ता? चला ता है ये अम्मा, पैसवा सुन के हमरे गर्मी होता। अम्मा। का भा बिट्टी? तनी सुना। एक बिटिया खोए है, एक बिटिया पाए है, समझ ले हाथे कलछुल भई रहथिन हमेशा अम्मा, अम्मा। हमहू उन्हें अपन पतोह नाई समझती, बिटिया ही मानी था। देखी कुछ कहत होए। हाँ, जा सुन भाई, ले। तू एक बार खाई ले। नहीं, हमार माँ छुए खाई ले। अरे, ई क्या कहत हो? तब का, ला पानी पिए पहिले तू, पानी नाई पिए तहू। छुच्छा ही पी ले, मिठाइये जिन खाला। कहत ही बहिन, एक बीरा बनई। का? पतोहिए बताए रही सुरती खात हू। हाँ, सुरती खाए थी, ई बिन पनिया नाई पियत रहे, सोचे कहाँ मिले। अच्छा, त कौनो बात नाई बहिन, मंगाई देत ही ना, मंगाई देत ही तोहे भी दे। नाही, रह दे, रस्तवा में जात के ले लेबे। हम आऊ अम्मा। का जात जाबू रह तू, कहे ने का दुई दिन। ये बाप रे, दवाई के बहाने आई है ये, जल्दी जल्दी चलिए, खाना नाई खाए। ए पतोहू, खाना जिन निकाला। बनाए रहे हैं, लेकिन खाए ना आए गए चली। जिद्दियान रहिन, रोवत रहिन। ये तो सड़म भवा खाना जिन निकाला इनका, पहिले गरमाई ले तब दिहू। ओ। हाँ, जाई लेके आई। जा। सरक। आज तो जीव ले लेथिन। खाना तो हमार बहुत इंपॉर्टेंट चीज है भाई है। तू तो जहाँ रहत हू, तहाँ ही घर बनाए रहत हू आपन, जैसे लागत तोहरा यहाँ ही। समधियाने आई है, तो अपना ही घर समझा अम्मा। समधी परदेस है, नहीं तो अच्छा रहत। ए पतोहू, आराम से, जरि जाबू। कहाँ? केका कहत हईन? तोहई कहत हईन, और के कहो, छुछ माछर भई है वो। ई बिना लिया या बेइज्जती करावे बिना टंगरा छितरा के बैठ गया वो। कहाँ केहू का? चुप! एक झगुआ उनकर पलेटवा साफ कइ दू, कहीं इन्हन मरबा खाइन, आँखी नाहीं देखे हैं, हमार बेइज्जती करावे आए हो। अरे अम्मा, तोहउ पगलान हो के बा घरा में? ना का लिया या राण के, न लिया आई हो तबो अकेले आए हो, तब हम गरियाई बिगड़ी, पता चली सबके राने परोसे दागई लागे, हल्ला कइ दे, यो डर बा शरीर में। ला भाभी, खाई जा। राहे दे, तो कहाँ जरूरत रहा है खाई इतने? अरे खाए लेना, का भवा बा? हम ना खाबे, खाए जा रहे घरे से। अरे खा तू, हम पानी लेके आवत है। दे हर ना खाबू तो जिन खा, तोहरे वैसे भी मरभक भई हो, भूख नहीं लागबा। कहत रहू ना खाब, ना खाब, जिन खा, हम ही खा लेत ही। वैसे भी भूख बहुत जोर से लाग रहा। अब हाँ, आधी दोपहर के चलत, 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 चलत खुदे पच जाए। मम्मी। ए बिटिया, बताओ जिन, बहुत जोर से भूख लाग रहा, का करी? समधिन से कह दे बिटिया कि ये नाई खाए के, नाई खाए के, और देखे ने। अरे मम्मी, तो टेंशन जिन लेखो। आए नाही बिटिया। पता चल जाए, अम्मा राहे तो दा हम खाए जाए। चुप। कढ़ी चावल देखे ना, हमार मना ललचाए लगा। हाँ मम्मी, खोत है। बहुत तेज भूख लाग रहा बिटिया, तो कह दे रहे समधिन से ना खाब, ना खाब। बिटिया की यहाँ का करी, मना जानत हूँ, मानत ना है। समधिन! अरे अम्मा, आराम कर थई। को मम्मी थई? आई ना। नहीं, नहीं, देखो। पतोहू भेजा हमरे कमरवा में। अरे आराम कर थई, हमरे इतनी बतियात ही। बड़ा नीक बनाए है बिट्टी, के बनाए रहता है? हाँ, मैं बनाए रहे। मम्मी देखो, हम देखत रहे तो नहीं ना। राहे दा, अम्मा न खवाए दा, हम खाई नहीं आई। नाही, हम खाब के इतना नीक बना बाबले, कहू ना खाब, ना खाब, अदराव ना करावत रहू बिटिया के हमरे, अबहीं के ललचत हूँ। जाए दे, चला तब तू चलत रहा ना होए। कहाँ? डगरियात रहा, हम आवत है समधिन से मिलके फटाक से। तो चली आओ, भूखा तो यही ना निकलावे, जानो कि नहीं अम्मा हो। अच्छा रुक रहा, कुल ना खाब, दूजे कबर। ला खाबू का? ना खाबै हम। हाँ, बहुत सुरती मुर्गी खातो जुठा दू तब से के। उन हाथ को और दू। चलो।